सोनवा के दाम बढ़ल जाला बलम, तोहके ना बुझाला हो। सोनवा के दाम बढ़ल जाला बलम, तोहके ना बुझाला हो। बनल ना झुमका ना बनल नथियवा, बनल ना झुमका ना बनल नथियवा। कई बेरी कहली तू माना ना बतिया, सब कहेला पियवा कमाला, बलम तुहके ना बुझाला हो। सोनवा के दाम बढ़ल जाला, बलम तुहके ना बुझाला हो। बड़की जीजी, हे बड़की जीजी। का भा मझिलका? हे बड़की जीजी, हमें ना तुमसे बहुत जरूरी बात करे का है। ए मझिलका, रुको, ये हररवा चलाए दी गइया का, तो फिर चली तो सुनी तो तार कौन जरूरी बात है। बड़की जीजी हो, जौन भी करत छोड़ छाड़ दे, पहले हमार बात सुन लियो। बहुत हम टेंशन में है हमारी जीजी हो। टेंशन में है? का होइगा मझिलकी? बड़की जीजी, हुज्जत ना करा, आ चला हमरे संगरिया, हम बताई थे तुहे का भय का नाई। ठीक है छोटका, अब हरेरा बाद में चलाई, पहले तहार बात सुन ली दादा हम। ऊ काहे भला हो मझिलका, काहे नहीं नींद आवत बा तोहरे? ए हमारे जीजी, इहे सोच सोच के नींद नाई आवत बाटे कि तोहरो मर्द उतना कमात धमात नाई है, हमरो मर्द के उतना कमाई धमाई नाई बाटे। अब महंगाई दुनिया भर का है, लड़के बच्चे भी तोहरे तीन तीन ठू हईन, हमरो तीन तीन ठू हईन, हैं? और खेती बाड़ी भी, घर दुआर, जर जमीन भी उतना नाई बाटे, और तीन तीन हिस्सा लागी आए तो का मिली अपने लोग का? कुछ नाई मिली। इहे कुल सोच सोच के ना एकदम से दिमागवा हमार पगलाए गए बाटे और रतिया भर नींद नाई आवत है। बतिया तो एकदम सही कहत बाटू मझिलका, अपने दोनों जन के मर्दन के कमाई उतना नाई बाटे और तीन तीन ठो लड़के बच्चे हैं, कैसे उनके सबके भविष्य बनी? इतना महंगाई बाटे, आसमान छुअत है, कैसे का होई कुछ समझ में नाई आवत है। अपने बुढ़ऊ ज्यादा कुछ बनाई नाई पाइन है कि लड़के बच्चन के लिए बनाई दिए हुए, ज्यादा प्रॉपर्टी उपर्टी घर दुआर हइये नाई बाटे, और उहे में तीन हिस्सा लागी, काव मिली काव नाई मिली, कैसे लड़कन का भविष्य होई, कुछ समझ में नाई आवत है। हे हमारी जीजी, अगर ई कुल प्रॉपर्टी में ना तीन हिस्सा के बजाय दुई हिस्सा लागे तो? ऐसे कैसे दुई हिस्सा लागी? हऊ अपने लोग तीन जने तो तीन हिस्सा लागी कि दुई? जीजी हो, छोटकी अपने नैहरे के अकेले ही, न ओकरे भाई ही न बहिन ही, माई दादा के अकेले ही अकेले, तो वहाँ के तो प्रॉपर्टी उन्हें मिलबे करी, तो यहाँ के ना मिली तो का होई जाई? ये बड़की जीजी, हम का दिमाग लगाए है ना कि देवरानी जी के ना बूढ़ा के खिलाफ भड़काई के उन्हें ना उनके नैहरे पठाई दियावा जाए और देवर बबुआ के भी उन्हीं के साथे भेज दियावा जाए, जाए कोही अपने नैहरे में रहाए। उन्हें नैहरे पठाई के ओकरे बाद में सासू अम्मा के ना फुसलाए पड़लाए के सारा जर जमीन जायदाद जितना बाटे ना अपने दोनों जनी आधा आधा कुल लिखाई लेवा जाए। अब बूढ़ो को कौन भरोसा बा दादा, वो हमेशा बीमार सीमार रहत ही, बूढ़ पुरनिया होई गई, टपक गई ना तो तीन हिस्सा लागे में केहू नहीं रोक सकत है। और उनके जीते जी अपने लोग लिखाई लेवा जाई ना तो होई जाई, तीन हिस्सा ना लागी, दुइये हिस्सा लागी तब। का कहत हू हमारे जीजी, अगर अपने लोग के लड़कन के भविष्य बनावे के बाटे ना तो तुम्हें हमार साथ देवे के पड़ी। हाँ, अगर हमार साथ देबू ना जीजी तो अपने लोग के लड़कन के भविष्य बन जाई, नहीं तो तीन हिस्सा लागी अगर ई घर दुआर जमीन जायदाद में ना तो कुछ भी अपने लोग के हिस्से में ज्यादा मिली उली नहीं। ए छोटका, अपने लड़के बच्चन के भविष्य बनावे के लिए ना हम तहार साथ देबे। अब जर जमीन इतना महंगाई होई गया बाटे, उतना मर्दन के कमाई भी नाई है, के खरीद पाई, के बना पाई, के अपने लड़के बच्चन के भविष्य बना पाई? ऐसे अच्छा जौन तू कहत हू ना, हम तहार साथ देब। तब चलो जीजी, देर ना लगाओ, देखो छोटकी कहाँ बाटी, ओका ना बूढ़ा के खिलाफ भड़कावा जाए। हाँ जानो, ई घर छोड़ के जितने जल्दी हो सके चली जा अपने नैहरे। यहाँ से दोनों परानी जब चला जइहैं ना, तो रास्ता एकदम क्लियर हो जाई, क्लियर। फिर बूढ़ा के चढ़ाए बजाए फुसलाए पड़लाए के पूरा जर जमीन जायदाद कुल अपने नावे लिखा लिया जाई। ठीक है मझिलकी, चल तब। हाँ अम्मा, यहाँ पे सब ठीक ठाक बाटे, आपन सुनाओ। बप्पा ठीक है, उनका तबीयत ठीक बा ना? हाँ, दवाइया फिर ला रही हूँ। छोटका, अच्छा अम्मा, हम रखी था, बाद में बतुआई था। हाँ बड़की जीजी, का है? अरे छोटकी, उठ काहे गए खटिया पर से? बैठ बैठ, कौनो उ नाई बाटे कि हमरे सब बड़ी बड़को है तो तू खटिया पर नाई बैठ सकती, छोट है तो बैठा। अरे नाई जीजी, आप लोग जेठान हो, हम आप लोग के आगे खटिया पर थोड़ी ना बैठ सकित है। ए छोटका, हमरे सबके जेठान नहीं, बहिन समझो बहिन, हमरे सब बहिन के जैसे है। हाँ छोटका, हमरे सब बड़ी बहिन के जैसे है, आ छोट बहिन के लिए काव सही बा, काव गलत बाटे, उहे तुहे समझावे आए है। का भई जेठानी जी, कोनो बात है का? कोनो गलती हमसे होई गए? ए छोटका, कौनो गलती उलती तुमसे नाय भा है। उ का है ना, हमरे सब सोचित है जैसे दिन रात या घर में हमरे सब खटित है, चुरित है, परेशान रहित है, वैसे तू ना खटो, तू ना परेशान हो। हाँ। ए छोटका, जैसे सासू अम्मा हमरे सबके दिन रात खटाए रहती घर से लइके बाहरे तक के, हमरे सब नाय चाहित है कि तुहू ऐसे खटो, ऐसे परेशान होइ जाओ। इतनी सुंदर मुंदर, इतनी नीक के है, काम करत करत ना एकदम से तहार चेहरा बिगड़ जाई, बिगड़। उ हम नाय चाहित है हो, छोटका ही नाते आन है तुहे सचेत करे। अब कहे चाहत बाटी बड़की जिज्जी, मझिलका जिज्जी, हम नाय समझन। ए छोटका, महीना दिन के ऊपर होइ जात बा ना तुहे आए, अब बूढ़ा ना तुसे काम लीहैं। घर से लइके बाहरे तक इतना काम करवइहैं, इतना काम करवइहैं ना कि परेशान होइ जाबू, परेशान। जौन इतनी सुंदर, इतनी गोरहर है ना, कुल सुंदरता तो और तहार गोरहर के कुल झरि जाई झर। हमरहू सब ऐसे रहन तोहरे लोग खान, लेकिन देख लियो कौन मेर होइ गन काम करत करत। अरे बड़की जीजी, मझिलका जीजी, ससुराल में तो काम तो करही के पड़ी। काम छोटका, ई घर के काम नहीं, बज्जर का काम हुआ, बज्जर का। जानत हियो, घर से लइके बाहरे तक बूढ़ा काम करवावत ही। घर में खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन और गाय भैंस तो हइये हइन। अरे खेती किसानी भी करावत ही बूढ़ा। धान के टाइम पे धान कटवइहैं, धान बैठवइहैं, गेहूं कटवइहैं, सरसों कटवइहैं, पिटवइहैं, कुल कुल अपने ही लोग के करे के पड़त है। मनई मजूर नाय लगवती बूढ़ा। का बात करत बाटू जेठानी जी? तब मने और का हो छोटका, सारा सुंदरता ना झरी जाई झर। अरे हमरहू सब तोहरे खान दूध खान चमकत रहन, लेकिन ई घर में जब से आयन है ना, तब से हमरे सब चुरी गए चुर, करिया भुजायट होई गन, सुंदरता कुल झरी गए हमरे सब का। अरे बाप रे बाप, नैहरे में हम इतना सारा काम नहीं किया है। घर में बस हमार मम्मी पापा खाना पानी बनावे के सिखवाए दिए बाटिन, बाहरे के काम तो मन मजूर करत रहिन, खेती बाड़ी हम ना किए है बड़की जिज्जी। हाँ तो नैहरे में नाई किए है, वहाँ का सुकुवार है भाई, अकेले अपने माई दादा का औलाद रही, और वहाँ इतना सुख भोगे है, और यहाँ पे ना बुढ़िया तार गार ली तार, सारा सुंदरता सारा गोरहरी ना कुल झार दी तोहार झार। हे जेठानी जी लोग, हम घर के केतना भी काम कइ लेबै, लेकिन खेती बाड़ी ई कुल हम ना कइ पाइब। हम इतना बढ़िया बढ़िया क्रीम लगाई थे, इतना महंगा महंगा फेशियल कराई थे, हैं? हम करिया ना होबै, हाँ, हमें सुंदर रहे का बाटै। छोटका, अगर तुहें अपन सुंदरता नाई बिगाड़े का है और खेती बाड़ी से तुहें बचे का है, तो हमरे सबके कहना मानो, चली जाओ अपने नैहरे। हाँ, वैसे भी अपने माई दादा का अकेले है और वहाँ जाके अपने माई दादा के सेवा पानी करबू, उनके लगे रहबू ना, तो उनहू सबके अच्छा लागी और तोहरो सुंदरता बना रही। हाँ छोटकी मझिलकी सही कहत बाटी, हम तो यह कहब कि चली जाओ अपने माई दादा लगे, आखिर वनहू सब अकेले हईन, अब तू नहीं देखबू संभारबू तो के देखी संभारी? चली जाओ ही नैहरे, अपने माई दादा के लगे रहो, बनाओ खियाओ, वनहू के सेवा पानी करो और यहाँ के टेंशन ना लो, यहाँ पे हमरे दोनों जनी है संभाल लेबै। हमरे सब नहीं चाहित है कि जौन हमरे सब झेलित है उ तुहू झेलो। कितनी अच्छी है तोहरा दोनों जनी, हमरे बारे में कितना सोचत हो, हमरे माई दादा के बारे में सोचत हो। सही में कौनो नीक काम किए रहन, जौन बहिन के जैसन दोनों जेठान मिली है, हमरे बारे में सोचत ही इतना। छोटकी तहू तो बहुत अच्छी है, अच्छी है तबे तो हमरे सब तोहरे बारे में सोचित है। हमरे सब नाई चाहित है कि घर से लेके बाहर तक बूढ़ा जैसे हमन के चुरावत ही वैसे तुहू के चुरावे। हमरे सब मजबूर है, हमरे सब अपने नैहरे थोड़ी ना जा सकत है। हमरे सबके भाई भौजाई हैं, तोहरे भाई भौजाई ना है, अकेले से अकेले है, नैहरे चली जाबू, कामे से छुट्टी मिल जाई और अपने माई दादा के देखभाल भी कई लेबू, सेवा पानी भी कई लेबू, उनके सबके भी अच्छा लागी। आ छोटका, यहाँ के बारे में लइके ना तनिको एक पैसा के टेंशन ना लियो। तू बढ़िया बिस्तर बांधा, अपन मर्द ले लियो और जाए के वहीं रहो, वहीं करो खाओ, अपने माई दादा लगे उनके देखभाल करो। आखिर के सहारा बनी, तू नहीं बनबू ताऊ। सही कहा तू बड़की जीजी, मझिलका जीजी, अब माई दादा के हम अपने अकेले हई तो माई दादा के सहारा तो हम ही बनब ना, उनके देखभाल करे के जिम्मेदारी हमरे बाटे, तो काहे न जाई, वहीं रही। हाँ, देखभाल भी हो जाई और यहाँ से हमें कामे बूते से भी छुट्टी मिला रही, खेती बाड़ी से। हाँ हाँ छोटका, चली जाओ। आ एक बात और, बूढ़ा जान पइहे ना कि तू नैहरे जात बाटू, तो तुहे रोके के बहुत कोशिश करिहे, बहुते बोले तो बहुते कोशिश करिहे, कुल मेर के बोलिहे, बतइहे, सिखइहे, लेकिन तू उनका बात ना सुनियो। हाँ, अपन बात ऊपर रखियो, तू चली जाओ तो चली जाओ बस। हाँ छोटका, बूढ़ा के बाती पे ना जायो, बहुत मीठ बोलना है। हाँ, अपने बाती में फंसाए लिहे तो उनके बाती में ना आयु। तुम्हें जाए के बा तो जाए के बा, बस इतना ठान लियो। ठीक है मझिलका जीजी, बड़की जीजी, हम ही लागे जाइत है, इनसे भी बात करब और अपन कपड़ा लत्ता धरबे। हाँ, हम बिहान के बिहान निकल जाइत है। हाँ छोटका जा, अपन कपड़ा लत्ता धरा, दियर बबुआ से भी बात कइ लियो, और ना मनिहे ना तो उनहू कसम किरिया धराइ लियो, लेकिन लइके जाए उनहू का है। ठीक है जीजी, हम जाइत है तब कपड़ा उपड़ा धइ लेई। ए मझिलका, छोटका के तो अपने झांसे में उतार लिया गए, अब बाय बूढ़ा के बारी। अब चलो तनी बूढ़ा के भी, बूढ़ा भड़कावा जाए छोटकी के खिलाफ, तबे तो ओका बोलिहैं चिल्लइहैं, छोटकी के लागी कि हाँ बुढ़िया ऐसे बाटी। हाँ हमार जीजी, चलो देखो बूढ़ा कहाँ है, छोटकी के खिलाफ बूढ़ा के भड़कावा जाए। हाँ जानो बूढ़ा जाए के तनतनाए चिल्लाए, हाँ जानो छोटकी जाने कि हाँ बूढ़ा ही मेर का है, तो फिर और तौतिया जाए खातिर। अब चलो देर ना लगाओ, चलो देखो कहाँ ही बूढ़ा। तीन तीन पतुआ हमरे हई, इनाई खातिर ला तनी दुआरा मुहारा बहार ओहार के चिक्कन मुक्कन कई दियाई। मलिच्छवन खान भिनभिनात रहत है दुआरा मुहारा, लेकिन हमरे दुनो पतोहियन के देखात नाई। चलो छोटकी बाटी अबहिन नाई अगवारा पिछवारा निकरत ही, लेकिन इनके दुनो जनी तो निकरत ही, हैं? इनाई की ला बहार टहार ले आई। बनाए खाए ली है, न जनी कहाँ ई दुनो पतुआ हमार छुछुआत रहत ही। काम धंधन तनहन दुनो मिलन का मने नाई लागत है कि कौनो ऊपर के काम कई लिए, बनाए खाए माज धोए लेती, बस काम खतम। बिहान से बड़का और मझिलका के ना काम पे लगाई थे, लगाई थे काम पे। उनके दुनो जन के घर के कामे से छुट्टी दी थे, दुनो जन के दी थे बाहरे का काम। आपन दुनो जनी बाहरे का काम दिया खाए और छोटकी दुलहिन क भी होइगा महीना दिन आए, अब उनहू के काम पे लगाई थे। घर के संभारे हुए और ये दुनो जनी संभारे बाहरे का। बहुत होइगा अब सबका आराम। अब तीन के तीनों जन के ना काम पे लगाई थे। हाँ, एक जने भैंस गोरू करे, एक जने खेती बाड़ी करे, एक जने खाना पानी बनावे। छोटकी दुलहिन का है बहिन, महीना दिन भर है, उन्हें बाहरे काम नाई दे दियब, उन्हें घर के काम दियब, आपन खवइहैं, बनइहैं, मजिहैं, धोइहैं, और इनके दुनो जनी बाहरे का काम करे। सासू अम्मा, ए महारानी लोग घुमंडा मार मार के, हाँ, कहाँ तन्ने छुछुआत है, अरे दुनो मिली। का सासू अम्मा, एकदम से निकम्मिये समझे हू का हमरे सबके? का हरदम घुमंड में मारब? हाँ, घर ही में है, घर ही में। ए सासू अम्मा, एक बात बताओ, छोटकी के कुछ बोली वोली है? हाँ, उ कैसन अपन नैहरे जाए के तैयारी करत बा? छोटकी पतोहिया नैहरे जाए के तैयारी करत बाटी? उ काहे भला दादा? हम तो ना कुछ बोलन वोलन है। हैं? अचानक कैसन जाती? ओकरे अम्मा पापा के तबियत तबियत तो नहीं खराब है? ऐ सासू अम्मा, ओकरे अम्मा पापा के कौनो तबियत तबियत नहीं खराब बा। बड़बड़ात रही कि घरी भर परिवारे में हम ना रहबै, हम ना बनाइब खियाइब, हम काम बूत ना कर पाइब, हम जाइत अपने अम्मा पापा लगे वहीं रहबै ऐसो आराम से। या घरी भर परिवारे में इतने लुच्ची भर घर में हम ना रहब। ई कौनो बात हुआ बड़की दुलहिनिया? मने वन्ने सदिया के पहले नाई मालूम रहा, घरी भर परिवार बाटे, गुच्ची भर घर बा, हैं? वहीं हमें जाए के रहे के पड़ी, वहीं रह करे खाए के पड़ी। अब ई कौनो बात हुआ, हैं? ई कौनो तो बात हुआ नहीं कि परिवार में नाई रह पइहैं, भाग के जाती नैहरे। जौन हमरे घर द्वार बाटे, वहीं में रहिए कि उन्ने खत्ती चली हम बंगला बनवाई दियाई, हैं? ई कौनो बात हुआ, हमरे घरी भर परिवार में नाई रहिए? सदिया के पहले नाई जानत रही कि शादी कई के वही परिवार में जाए के बाटे, वही घर में रहे के बाटे। हमरे सब तो बताई दिए रहन साफे साफ, तीन ठो हमरे बेटवे हैं, दुई ठो हमरे बिटिया हैं, शादी बियाह होई गा बाटे, लक झक ओनहू लोग आई हैं, हैं? घर द्वार कैसन बा, कैसन नाई बा, कुल जानत बूझत रही, तब काहे बियाह कइली? हमार परिवार में घरी भर लागत बाटे, हमार घर गुच्ची लागत है। उहे त सासू अम्मा समझ समझ के बात बाटे, अभी छोटकी ना समझिए वाला तो काम करत बाटी। सही है तो कहा तू सासू अम्मा, शादी के पहले नहीं जानत रही कि घरी भर परिवार में रहे के पड़ी, उहे गुच्ची घर में रहे के पड़ी। अब कौन बोले मतलब है? अरे सासू अम्मा, जौन पटर पटर बोलत बाटी कि हम केहू के नौकर नौकरानी ना होई, जौन सबका हम बनाइब, खियाइब, माजब, धोइब, सबका हम काम बूत करब। हम अपने दादा माई के यही नाई करत रहन, अपने ऊ नाई करत रहन, हइसे रहत रहन, हइसे रहत रहन, ऐसो आराम से रहन, यहाँ पे ऐसे हई, वैसे हई, हम ना रहब, हम जाइत है। मार दुनिया भर के बड़बड़ बड़बड़ किहे बाटी। चली था ना, देखी था कैसे नैहरे जइहैं, जाई नैहरे हमार बेइज्जती करवइहैं कि ससुरा वाले एको महीना राख ना पाइन भगेद दिहिन, हैं? जइहैं हमार बेइज्जती करवावे, हमार चाहे छोटा घर हुआ, चाहे हमार घरी भर परिवार हुआ, शादी बियाह कइके हमरे परिवार वाली होई गई, तो हमरे घरे ही रहे के पड़ी, वरना चाहे जैसे रहे। माई दादा के यहाँ कैसे रही, कैसे नाई रही, भुलाए जाए। अब शादी बियाह कइके आई गई है, तो हमार परिवार हुआ, हमार पतुआ हुआ, हम जैसे राखब, जैसे रहब, वैसे हमने रहे के पड़ी। देखी था ना, वो कैसे नैहरे जइहैं भला। हाँ सासू अम्मा, जाओ कैसे भी रोक लो छोटकी दुलहिनिया का, नहीं तो गाँव मोहल्ला में भी बड़ा बेइज्जती होई जाई। हाँ सासू अम्मा, हमरे सब तो बोल बोल के थक गन, बहुत समझान, समझिस नाई, मनते नाई बाटी, कहती नाई हम जात त जाबे, हम यहाँ पे ना रह पाई, हमें केहू रोक नाई पाई। तो जाओ सासू अम्मा, के जना तू ही रोक लियो, जाओ रोको। जाई तो देखी था ना, कैसे नैहरे जइहैं, अपने मन के हैं का, जब नैहरे चली जइहैं। ये बड़की जीजी, चला देखा जा तमाशा, खूब मजा आए वाला बाटे। छोटकियो को भर दिए कि केतना बूढ़ा रोकिहैं, रुकी ना, मानी ना। अब बूढ़ा के भड़काए दिए कि देखो ऐसे ऐसे करत बाटी। अब दोनों जन में ना खूब तकरार हुई। और चलो तमाशा देखा जाए। हाँ छोटकी चल, हम कुछ नहीं जनतन, तू हमरे साथे चले के बा तो चले के बाटे हमरे माई दादा के यहाँ, वही हमरे साथे ना तुहू के रहे का है। अरे मलकिन, पगला गला के बाटू का? अपन घर दुआर छोड़ के हम जाए ससुरारी में बैठी, जे देखी ते काव कही? का जौन कहे के बा ना, वही कहा करे। आखिर हम अपने माई दादा के इकलौती बिटिया है, आज नहीं बिहान तो हमें अपने माई दादा के सम्हारे ही के बाटे ना, तो काहे ना आजे चल के सम्हारी? और तोहरो तो जिम्मेदारी बनत है अपने सास ससुर के सम्हारे का। आखिर हमसे बियाह किए हो तो हमरे माई दादा के भी तुहे सम्हारे के पड़ी। अरे तो हम कहाँ कहा थी कि हम नाहीं संभारब? कोनो दुख तकलीफ पड़े और कोनो हार घर पड़े, कोनो काम पड़े, ना हम देखी भाली, ना हम जा पाइब, तब तू कहू। अभी तू कहा थी कि चलो छोड़ छाड़ के अपन घर द्वार, उहीं चल के रहो, उहीं काम धंधा करो, तो ई थोड़ी ना शोभा दिया था मलकिन। अब बात कहिया का बात है, हम यहाँ घर में ना रह पाइब। इतना छोट के घर बा, यहाँ से घूमो यहाँ खतम, वहाँ से घूमो वहाँ खतम। हम इतने छोट के घर में ना रह पाइब और ना ही घर के हम काम बूते कर पाइब। घर के भी काम बूत तहार माई करइहैं, बाहरे के भी करइहैं, हमसे ई कुल ना होई। हम अपने नैहरे में बहुत सुकुवार है, ना हमसे खेती बाड़ी होई, ना हमसे खाना पानी होई। अपने नैहरे जाब, वहीं अपने माई दादा लगे रहबे सुकून से। यहाँ पे नौकरानी बनब नाई। हाँ, घर से लेके बाहरे तक हम खटी। इतनी सुंदर है, इतना फेशियल महंगा महंगा कराई, इतना क्रीम पाउडर लगाई, इतना सुंदर है, यहाँ पे भुजाई जाई का? हाँ, अपन सुंदरता बिगाड़ब? हम ना बिगाड़ब उगाड़ब। तुहे चले के पड़ी, तुहे हमार कसम बाटे, जो तो हमरे संगरी ना गया तो। ई कौनो बात हुआ मलकिन, तू कसम किरिया का धरावत बाटियो? तो धराई नहीं, जब हमार बात नहीं मनबो तो, हैं? अगर हम ई घर छोड़ के अकेले गए, तब समझ लियो लौट के फिर आएब नहीं, तलाक दे दे तुहे तलाक। हमरे माई दादा के धन दौलत जायदाद से भी जाबो और हमहू से जाबो। हाँ, छोड़ छाड़ दे तुहे। बाप रे बाप, ई तो छोड़े छाड़े तक बात पहुंची गया दादा। जब तो हम एकरे साथे ना जाए तो ई तो सही में हमें छोड़ छाड़ दी। एक तो हमार बियाह नहीं हुआ रहा, कैसे हमार बियाह इतने सुंदर मुंदर मेहरारू से भय बाटे, ई छोड़ के चली जाए तो हम रड़ुआ हो जाब। नहीं, हम अपने मेहरारू का ना छोड़ सकते। मेहरारू हमार अपने नैहरवे तो ले जाए कहत बाटी, कौन एकरे भाई भौजाई हैं जो देख के जरिहैं सुलगिहैं। आखिर इकलौता वहाँ के दामाद है, पूरा धन दौलत प्रॉपर्टी का हम मालिक है, तो जाए के रहब वहीं पे करब खाब, कौन हमार बुराई बाटे, चली जाई थे संगरी। अच्छा ठीक बाटे मलकिन, गुस्सा हो ना, बैग सैग तैयार करो, हम चले के लिए तैयार है। ठीक है, हम कपड़ा लत्ता धोई के तैयार करी था बैग। का खड़ा है हो? निकलते नहीं, जौन हमार अम्मा पापा दहेज में मोटरसाइकिल लिया दिए रहीन, निकालो और चलो अब। अरे मलकिन, अम्मा से मिल ली, भेटाई ली, बताई दी कि जाइत है। का अपने अम्मा से मिले जाबो? कोनो जरूरत नहीं बाटे मिले उले के। अब जाबो ना तो रोक लीहैं। का रे ए छोटकना, ई कैसन बैग वैग लिहे हो, कहाँ जात है तुमने? ए सासू अम्मा, जाई थे नैहरे एन्हे लेके। अरे का दुलहिन, छो सातो महीना तोहरे बियाहे का नाई भय, हाँ? एक महीना तोहरे बियाहे के तू अपने मन के करत बाटियो, बिना पूछे पछोरे हमसे तू अपने नैहरे जाती हो हमरे बेटवा के लइके। ए सासू अम्मा, अरे वहाँ पूछे पछोरे वाली कोनो बात आई गए? नैहरे में तो जाई थे, कोनो वन में जाई थे का? चाहे जहाँ जाओ दुलहिन, खूटा ऐसे घर में हम गार्जियन बैठी है, तो हमसे पूछे पछोरे का फर्ज बनत है कि नहीं? कि जैसे मूड हुई, जहाँ मन हुई, तहाँ चली जाबू अपने मन का? तू जावे का जरूरत नहीं बाटे, समझू कि नहीं? ई घर द्वार तोहार, अपन घर द्वारे रहबू कि जाबू नैहरे में रहे? ए छोटका, शादी ब्याह के बाद लड़किन का घर ना ससुरार होता ससुरार, तो ससुरार छोड़ के तू नैहरे काहे जाती हूँ? नहीं बड़की जीजी, हम ना रुकब, हम अपने नैहरे जाब, वहीं रहबे। का तकलीफ बाटे तुहे हमरे घरा में, हाँ? महीना दिन होइगा काम बूत नाई कराएन, एक दू दिन में यह बोले वाली रहन कि तीनों देवरान जेठान मिलजुल के काम बूत करो, घर में तू संभाल लियो, दोनों जेठान बाहरे संभाल लियो, तू अपन बोरिया बिस्तर बांध के नैहरे जाती हूँ, अपन छुट छोड़ाई का? हमरे तीन तीन तू पतुआ आई है, काम बूत करिहैं, हमार सेवा पानी करिहैं, हमरे घर के देख रेख करिहैं, हाँ, हमार पूरा घर संभारी, हमार परिवार लेके चलिहैं। आ तू अभी सालों भर नाई भय, आ तू अपन नैहर के बारे में सोचत बाटियो, भाग के जाती अपने नैहरे। दोनों जेठान एकदम सही कहत रही कि बूढ़ा बहुत रोके के कोशिश करिहैं। देखो कैसन काम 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 के लेके बोलत बाटी। हम यहाँ का काम करे खातिर रुकबे? हम ना रुकब, हम जाब, बूढ़ा चाहे जौन बोलाए। रखो बैग अंदर, कहूँ जावे के जरूरत नहीं बाटे। तीनों जनी मिलजुल के अपन काम बूत करो, घर में रहो। सासू अम्मा, हम ना रुकब तो ना रुकब। हमहू अपने महतारी बाप का अकेले है, तो हम अपने महतारी बाप के भी तो देखब। हम जाई तो वहीं रहबे, इनहू का कोनो काम धंधा वहीं लगवाई देब, वहीं अपन करिहैं खइहैं, वहीं रहिहैं। अभी हम ना रह पाए। एक तो इतना कुल्ले परिवार बाटे, चल के बनाओ, खियाओ, माजो, धो, चित्तू भर का घर बाटे, यहाँ से घूमो वहाँ खतम, वहाँ से घूमो वहाँ खतम। ना रहबे, हम जाइत है। अरे दुलहिन, ई कुल का बोलत बाटू? बियाह पहले भी तो तुहे मालूम रहा ना कि इतना परिवार रही है संगरी, हैं? यहाँ घर द्वार रही, यही घर द्वारे में रहबे। अब तुहे ई घर छोट लागत बा, ये परिवार काटत बाटे, भागी जात बाटी। ए ध्यान ना, नहीं जाए के बाटे, नहीं जाए के बाटे। मने हमहू बूढ़ पुरनिया होई गा है, इहे बेटवा एक ठो घरे बाटे और दू दू ठो बेटवा हमार बाहर रहथिन, कुछ दुख तकलीफ होई तो के दौरी घर में, मर्दी मर्दा नहीं, तू लिया के लेके जात बाटियो। ओ बूढ़ पुरनिया होई गा है, हमारो तर तबियत नहीं ठीक रहत है, कब हमार तबियत खराब हो जाए, कब हम मरवराई जाई, आ तू नहीं सोचत बाटू हमरे बारे में, हैं? भक्का लेके जात बाटू हमरे बेटवा के और अपना। कुछ नहीं जनतन सासू अम्मा, हम जाइत है बस तो जाइत है। अरे बेटवा, समझौते काहे नहीं अपने मेहरिया का? ई कुल का तेरे दिमाग में चलत बाटे? अरे अम्मा, बहुत समझाएन, नहीं समझती तहीं समझ जा। अब हाँ, नहीं रुके लायक बाटे, हमें जाही के पड़ी। चलो हो मलकिन, देर होत बा। हाँ, चला। अरे ए छोटकी दुलहिन, ए बेटवा लौट आ अपने घरे, कहाँ जाते हो तोरे लोग हमें छोड़ के? ए सासू अम्मा रोओ ना, टेंशन ना लिया। छोटका बेटवा पतोहिया चला गइन तो का से हमरे दोनों मिली तो है ना तोहरे लगे। तुहे कोनो दुख तकलीफ ना होए देबे ए सासू अम्मा हो। हाँ सासू अम्मा ना रो, ऐसे तुहे रोता हमरे सब नाई देख सकी थे। अरे उ मनबढ़ ही मनबढ़, देखो अपनो चली गए और देवर बबुआ को लिया के लेके चली गए। तनिको भर तोहरे बारे में दोनों रानी सोची नहीं। टेंशन ना लिया अम्मा, हमरे सब हई, हमरे सब ना तहार साथ कब्बो नहीं छोड़ब। हाँ, खूब सेवा सेवा पानी करबे, टेंशन ना लियो। इतना साल होइ गए हमहू दूनो देवरान जेठान के आवत जात, बजारे जाए के रहत है तो बिना पूछे नाहीं जाइत है। आ ई मनबढ़वा छोटकी बिना पूछे पछुअरे नैहरे जाए के प्लान बना ली और चली गए हमेशा हमेशा के लिए। सही कहत बाटी छोटका मझिलका दुलहिन, बहुत मनबढ़ी छोटकी पतोहिया मिल गए। कैसन बिना पूछे पछुअरे बिना हमरे बारे में सोचे चली गए हमार बेटवा लइके। जाए दो अम्मा, जाए दियो, हमरे सब हई ना, तू टेंशन ना लियो। आओ चलो, चलो अंदर खाओ पियो, टेंशन ना लियो, हमरे दोनों जनी हई। एक महीना बाद। अरे बस करे मझिलकी दुलहिनिया, बस कर, अब नाई पिरात बाटे। दूना टाइम तेल लइके तोहरे दूनो पतुआ हमारी बहुत सेवा पानी करत हिन, सारत मीजत हिन। अरे तो सासू अम्मा तहार नाई करब तब केकर करब? हमरे सबके फर्ज बाटे तहार सेवा पानी करे के, तो अपने फर्ज से हमरे सब पीछे थोड़ी ना हटब। छोटकी खान हमरे सब स्वार्थी नाई है सासू अम्मा कि खाली अपने माँ बाप महतारी के चीन्ही, सास ससुर के बारे में ना सोची। महीना दिन ले होई गए, लेकिन कभो हाल चाल ना लिए होई फोन कई के कि सासू अम्मा ठीक है, नाई है, कैसन है, कैसन नाई, कैसन बोरिया बिस्तर बानी, बिना पूछे पछोरे चलू गई और आज तक फोनवो न कीही। सही कहत है दुलहिनिया, आज तक फोनवो कई का हाल चाल नाई लिहिस कि अम्मा कैसन है, कैसन नाई है। बस ओकर खाली वह नैहर वाले ओकर दादा माई बिलगात हिन और नाई केहू बिलगात है। अब का बताई सासू अम्मा का कि रोज फोन करत ही कि अम्मा से बात कराई दो, अम्मा से बात कराई दो, का हाल चाल बाटे, लेकिन हमरे सब कराइत नाई है ना, काहे कि नजरिया में गिरावे के बाटे, तब तो बूढ़ा हमरे सबके नमवा प्रॉपर्टिया करिहैं। चाहे जैसे अपने नैहरे गई है ना, वैसे वहीं रहे, अब हम बोलाइबो ना करब। सासू अम्मा, सासू अम्मा, तार खाना खाए के टाइम होई गा है। ए दुलहिन, अबहिन तो नाश्ता पानी कराए रहो, अब खाना ले आयो? ए अम्मा, नाश्ता पानी अबहिन की हो, सुबह में 7 बजे की हो है, हैं? 10 बजत बाटे तो खाना पानी खाई लियो, दवाई वाई खाई लियो, आराम कराओ। अम्मा, खाना पानी टाइम टाइम से खाओ, जानो तहार सेहत पानी ठीक रहे। हाँ, खाओ पियो और आराम करो। एक ठो इहो दुनो हमार पतुआ हुए, इतना सेवा पानी, इतना सेवा पानी हमारी दुनो पतुआ हमार करत ही ना, जैसे छोट के बच्चवे रहतिन सब महतारी देखभाल करत हिन, वैसे ही दुनो पतुआ हमार देखभाल करत हिन। अपन घर दुआर भी संभारे ही, बाहरे के काम करत ही, घरे में काम करत ही, अपन लड़का बच्चा संभारत ही। ऐसन पतुआ चाही, ना कि हमरे छोटकी पतुआ है खान, जौन बोरिया बिस्तर बांधे और निकल गए। हाँ सासू अम्मा, तुहू ओकरे बारे में हमेशा बात कई कई के अपन दिमाग खराब किए रहत हू। कही था ना कि टेंशन ना लिया करो, हमरे दोनों मिली हई। हाँ, जौलिक हमरे सबसे बन पड़ी, तौलिक हमरे सब तार सेवा पानी करबे। ओकर कुल के टेंशन ना लियो अम्मा हो, वो गई तो जाए दियो वन्हाय। हमरे घरा बड़ा दुख रहा, बड़ा तकलीफ रहा, तो गई सुख भोगे तो भोग लियावे दियो जितना भोगे के बाटे। हाँ, महतारी बाप के भाई अकेलौती रही, धन दौलत जायदाद पइहैं वहाँ पे बढ़िया हुमुक काए। सही कहत बाटू, गही ऐसो आराम करे ना तो कई लिया जाओ आराम। खाओ सासू अम्मा खाओ, हम तार पिठिया उठिया दबाई थे, खाओ जानो, खाई के फिर आराम कराओ। ए दुलहिन रहे दे दबाओ बाबा के, जा तोहरे दुनो जनी खाई लिया। हाँ जाओ, अब रहे दे ना दबाओ बाओ। ठीक है सासू अम्मा। 15 दिन बाद। हे बड़की जीजी हे। का हो मझिलकी? हे बड़की जीजी, अब बहुत होई गए बूढ़ा का सेवा पानी। हाँ, काम भरे के बहुत होई गए। अब चल के ना जौन बात बाटे वका बात करा जाए कि पूरा जर जमीन प्रॉपर्टी ना हमरे ही दुनो जन के नावे लिख दिया है। छोटके देवरान और देवर के बारे में और तेल मसाला लगाई के नमक मिर्ची छिड़क के ना भड़काई दिया जाए, जौन बूढ़ा मान जाए अपने लोग के नावे लिखाए दिए चल के। हाँ रे छोटकी, अब जल्दी से जल्दी ही करावे के पड़ी, नहीं तो कहूँ देवरा और देवरान का दिमाग खसक गया चला आइन यहाँ पे ना, तो फिर अपने लोग का काम बिगड़ जाई। हाँ हमारे जीजी, जितने जल्दी हो सके चलो चल के बातचीत कई के जर जमीन जायदाद कुल अपने नावे कराई लेवा जाए, नहीं तो सही में के जने चला आई है ना तो कुल काम बिगड़ जाई। छोड़ो, चलो हटाओ नाश्ता पानी और चलो बूढ़ा से बात करा जाए। और ऐसन बात करा जाए ना कि चल के बिहाने, बिहान के बिहाने चल के अपने लोग के नावे लिख दिया है। हाँ, हमारे जीजी, अब नाश्ता पानी खाना चैन से तब्बे खावा जाए जब अपने लोग के नावे कुल होई जाए। चलो बात करा जाए बूढ़ा से। ठीक है छोटकी, चल। हे सासू अम्मा। का बा बड़की दुलहिन? सासू अम्मा हो, देख लियो छोटके देवर बबुआ का और देवरानी जी के, कैसन जाए के भुलाई गए हिन आपन घर परिवार, तनिको भर अपने लोग के बारे में नाई सोचत हिन। अरे हमरे सब भाई पटदार हो, हमरे सब के बारे में तो चलो दई नाई सोचत हिन, समझ में आवत है, लेकिन तू तो सास हो, महतारी हो, कबो तोहरऊ बारे में हाल चाल न लीन दुनो परानी। सही कहत बाटी बड़की दुलहिन, पतोहिया तो चलो आन का घर का हुआ, लेकिन हमार खुनवा, हमार खुनवा नाई फोन कई का हाल चाल ली, तनी भर झाँके नाई आया, 2 महीना के दिन होन जाता बाटा। ए सासू अम्मा, जब दुनो परानी तोहरे बारे में नाई सोचत हिन, तोहरे दुख तकलीफ पे नाई हइन, हाँ, ऐसे छोड़ छोड़ चला गए हिन, ये नाई सोचत हिन, हमार बुढ़िया इतना तबीयत पानी खराब रहते, हमरे महतारी के अपने महतारी लगे रही, अपने सास के लगे रही, सेवा पानी करी, हैं? जब तोहरे सेवा पानी में नाई हइन, तो तोहरे धन दौलत जायदाद में उनके सबके कैसन हिस्सा? हाँ सासू अम्मा, कैसन हिस्सा? जब तोहरे सेवा पानी में नाई हइन, तोहर देखभाल देखभाल नाहीं करत हिन, तो अपने धन दौलत जायदाद से निकाल दियो अम्मा हो, निकाल दियो। ससुरारी में जाए के बैठा बाटिन तो वहीं अपन करा, वहीं खाए, अपने सास ससुर के जमीन जायदाद लिए। यहाँ पे कुछु नाहीं बाटे, जे जहाँ करी तहाँ ते पाई। जब उनके लोग वहीं करत हइन तो वहीं के लिए दिए, यहाँ से अब कुछ ना मिली उनके सबके, ऐसन कही दिया। बतिया तो तोहरे दुनो जनी एकदम सही कहत बाटी दुलहिन, हैं? दुनो परानी जब हमरे दुखे सुखे हमरे देखभाल में नाई, हमार सेवा पानी नाई करत हिन, तो हमरे धन दौलत जायदाद में उनके कौन हक बाटे? कौनो न हक नाई है, जे हमार करी ते लियई। हमरे बड़की जिज्जी के अलावा तोहार केहू कुछ करबो नाई करी सासू अम्मा, अपने छोटके बेटवा पतोहे के उम्मीद ना रखियो, जौन भी होई तौन हमनहिन से होई। हाँ अम्मा, जौन करे के रही हमनहिन दुनो मिली करब, छोटकी नाई करी, ओकर भरोसा ना करब। और तोहार दुख तकलीफ भी रहत है, हमेशा तोहार तबीयत खराब रहत है। अम्मा यस ना होए तो हुआँ कुछ होई जाए, फिर ओनहू लोग आवे, तीन हिस्सा लगवावे, हैं? करे धरे के कुछ नहीं, हिस्सा बखरा लेवे बराबर आए जइहैं। एसे अच्छा अम्मा हो, अपने जीते जी हमरे ही दुनो मिलन का नावे कई दिया। वही कहत बाटी दुलहिन, जब हमें छोड़ के दुनो परानी चला गए हैं, हैं, तो हमरे जर जमीन पे उनके सबके कोनो हक नाई बाटे। अब तोहरे लोग करत बाटू, तोहरे ही लोग का मिली। हम बिहान के बिहाने चल के रजिस्ट्री करवाए दी था, तोहरे दुनो जन का नावे लिख दी था। अब ठीक है सासू अम्मा, बिहान चल के कचहरी में हमरे सबके नावे कुल लिख दिया। अब दुलहिन काहे नहीं लिख दिया, जरूर लिख दिया तोहरे लोग का नावे। तोहरे लोग करत बाटे तो तोहरे ही लोग का मिली, जे करी ते पाई। ठीक है सासू अम्मा, तब बिहान सुबेरे तैयार हो जाब हमरे सब है। हाँ, हाँ दुलहिन, हो जाए तैयार, हम तैयार कर दियो, चल के कचहरी में तोहरे लोग के नावे हम लिख दिया। दूसरे दिन। मलकिन हो, कहत है ना कि इतना दिन होइ गया है हमें यहाँ पे, अम्मा का हाल चाल नाई मिला, कभो बतियो चितियो नाई भय। जब फोन करी था भौजी लोग के लगे, तब भौजी कहीं अम्मा यहाँ गई, अम्मा वहाँ गई, अब अइहैं तब बात कराई, बातें नाई हो पावत बाटे, अब हमार जीव नाई लागत है। हाँ हो, हमहू जब जब फोन करी थे, तब तब जेठानी जी यह कहती कि अम्मा है नहीं, कहूँ गए हैं, अब अइहैं तब बात कराई देब छोटकी, लेकिन फोनवे नहीं आवत फिर ओहरियन से दोबारा। मलकिन हो, बिहान ना हुआ, चल के हाल चाल ले आवा जाए अम्मा के, अम्मो को अच्छा लागी। अब बहस कई के चला आवा गया बाटे तो उन्हें भी बुरा लागो, ई नाते उन्हों नहीं कहियो फोन वोन लगवाई, तो अपन फर्ज बनत है अपने महतारी बाप का हाल चाल लेवे का। तो बिहान चल चलियो हमरे संगरी, उन्हें भी अच्छा लागी कि हमार छोटकी पतोहिया आई ही देखा हमें। ठीक है जी, तब बिहान चल चला जाई ना, सासू अम्मा का हाल चाल खबर लेके चला आवा जाई। ठीक है मलकिन, तब बिहान सुबेरे तैयार हो जाई। दूसरे दिन। दुलहिन, ए बड़की दुलहिन, मझिलका दुलहिन, पनिया गरम होई गया है तो चला नहवाई दे हमें। का हुआ बुढ़ंचा, बैठे बैठे हरदम चिल्लात रहत हियो? अरे बड़की दुलहिनिया, ई कौन मेर बोलत है? कौन मेर सुनत हियो बुढ़ंचा? बैठे बैठे टर्र टर्र किए रहत ही, कुल चीजिए हथवे में चाहत रहत है। चहवा दे दियो, पनिया दे दियो, नहवाई दियो, धवाई दियो, पहिनाई दियो, ओढ़ाई दियो, कहरे नाई जांगर बाटे खुद से अपन काम कई लियो। देखो तब बड़की मझिलकी, बड़की मझिलकी किहे रहत ही, जैसे और कोनो काम धंधा नाई रहत, ने बुढ़ियो का सेवा पानी में लगी रहो हमेशा। अरे बड़की मझिलकी, ई कौन मेर तोहन दोनों मिली बोलत बाटे? आज तक कबो ऐसा नाई बोले है, ई कौन मेर बोलत है? आज तक नाई बोलत रहन ना, लेकिन अब ऐसे बोलब ऐसे, और ऐसे रहबे, समझू कि नाई बूढ़ा? रहे के बा ई घर में तो रहो, और नाई रहे के बा तो निकल जाओ, निकल, ठीक बा? निकल जा अपन बोरिया बिस्तर लेके बुढ़ंचा, तोहार केहू नौकर नाई बैठा बा जौन गुलामी करी तोहार। हाँ, अभी ना सपना देखियो कि हमरे सब तोहार सेवा पानी करबे। ए जी, दोनों जेठान कौन मेर के सासू अम्मा से बात करत हिन? अरे मलकिन, हमरे तो विश्वास नहीं हुआ बाटे, जौन सासू अम्मा, सासू अम्मा कह के इनका सबके मुंह नहीं थकत रहा, और ई कैसन कुल बोलत बाटी, कुछ समझ में नहीं आवत है। उन्हन दोनों मिलन का बुखार उखार चढ़ा बा का? हाँ, बड़की मझिलकी? तोहार घर दुआर, हमरे घर दुआर से हमें भगावत है तन्ने। ई कौन मेर तन्ने बोलत है? बुखार उखार लागत है चढ़ा तन्हन का है। आ बूढ़ा, कैसन घर दुआर तोहार, हैं? 2 दिन पहले चल के पूरा घर दुआर, प्रॉपर्टी, खेत बारी हमन दोनों मिलन के नावे लिखाई दियो, भुलाई गयो का? आ कौना बुखार उखार नाई चढ़ा बा? जौली का हमन के नावे कुछ नाई भरा, तौली के सासू अम्मा, सासू अम्मा सेवा पानी हुआ रहा। अब कौन सेवा पानी करी? का बात तोहरे लगे? हाँ बुढ़ंचा, ई कुल जर जमीन प्रॉपर्टी कुल अपने नावे लिखावे के रहा, यहाँ नाते हमरे सब तेल लगावत रहन तू है। बड़की मझिलकी भौजी, ई कुल का सुनात है, हैं? 2 दिन पहले तोहरे सब जने अम्मा के लिया के लेके गयो कचहरी में, अपने नावे कुल घर दुआर प्रॉपर्टी खेत बारी लिखाई लिहा, हैं? ऐसे कैसे तोहरे दोनों जनी लिखाई लिहा? हाँ जेठानी जी, तीन बेटवा है ना सासू अम्मा के, तो तीन हिस्सा लागी कि दो हिस्सा लागी? ऐसे कैसे तोहरे दोनों जनी लिखाई लिहो? ना हमसे राय बात लिहे, बिना पूछे पछुआरे, हैं? दुई हिस्सा खाली तोहरे लोग अपने नावे लिखाई लिहो, हमार हिस्सा का होइगा तब? ए दियर बबुआ, तुहे हिस्सा दिया के पड़त तो तोहरे मेहरारू के सिखाए पढ़ाई के, लगाए बझाए के नैहरे थोड़ी ना तोहरे साथे भेजतन, हैं? हमरे सबके चाल रहा चालू कि तोहरे लोग के यहाँ से खदेर दी, ओकरे बाद बूढ़ा के फुसलाए पड़लाए के पूरा जर जमीन खेत अपने नावे लिखाई ली। का कहू बड़की जीजी, हमें चढ़ाए बझाए के झगड़ा लगाए के भेजे रही हो? अम्मा ने और का, सासू अम्मा के खिलाफ भड़काएन, आ तू भड़क के चली गई छोड़ छाड़ के, हमन का रास्ता क्लियर होई गए। सासू अम्मा के सिखाए पढ़ाई के हमरे सब लिखाए पढ़ाई लियन। अब यहाँ पे तोरे सबके कुछ नाहीं बाटे, जा यहाँ से निकलो, भागो। आ छोटका मझिलका बा, हकरे मतलब हमरे छोटके बेटवा पतोहे के भी धोखा दियो और हमें भी धोखा दियो है, हैं? जौलिक जर जमीन हमरे नावे रहा, तौलिक सासू अम्मा, सासू अम्मा रहन, और जब सासू अम्मा जर जमीन तोह लोग के नावे लिख दिहन, तो हमें घर से निकालत हियो। अब कौने लायक हइये हउ सासू अम्मा, तोहरा आरती उतारी है, हैं? अब का बात है तुहार जौन आरती उतारी? अब जा निकल जा, जो रहे के बा तो रहो और नाहीं रहे के बा तो चली जा, कोनो उ नाहीं है। अब हमरे समझ में आवत बाटे, जब जब फोन करी तब तब इनके दुनो जनी यह नाते बोलत रही कि सासू अम्मा अबहिन नाहीं, नाहीं, अब अइहीं तब बात कराइत है। यह नाते बात नाहीं करावत रही कि सासू अम्मा जान न पावे कि हम फोन सोन कई के हाल चाल लीत है। का बात करत ही छोटका दुलहिन, तू फोन ओन करत रहियो? हाँ अम्मा, ई दूनो भौजी के लगे ना हमरे दूनो परानी बराबर फोन कई के हाल चाल लियत रहन, लेकिन बात नाहीं हो पावत रहा तोरे लोग से। हाँ, काहे कि अम्मा यहाँ गई, अम्मा वहाँ गई, कहियो बात नाहीं कराई। का बेटवा तोरे लोग फोन कई के हाल चाल लियत रहा, इन्होंने अलगे बोलत रही कुल कि कबो फोन सोन नाहीं करत हिन, कबो हाल चाल नाहीं लियत हिन, तो अपने धन दौलत जायदाद से निकाल दियो, तोहार करिया धरिया नाहीं, हमहू एकरन के बाती मा आई गएन बेटवा। इन्ने बड़ी दुष्ट हई, बहुत नालायक ही, इन्हन के हम पहचान नाहीं पाएन। इन्ने हमार धन दौलत जायदाद के नाते सेवा पानी करत रही। हाँ, तो अब जान गए बूढ़ा ना, तो चला जा अपने बेटवा पतोहे के लगे, जा वही छोटके बेटवा पतोहे के साथे रहो। अब बूढ़न से तुहे रखबो नाहीं करब, जा अपने ही छोटके बेटवा पतोहे के लगे, हाँ, जा वही कोई रहो। ए छोटका बेटवा पतोह, हमसे बहुत बड़ा गलती होई गया, जौन इन्हन के बाती में आई गएन। हमें माफ कर दे बेटवा, तोरे साथे बहुत गलत किएन हम। हमें सोचे के रहा कि हमरे तीन बेटवा हैं, तीन हिस्सा लागी, लेकिन इन्हन के कहे में हम आई गएन। ए भैया हमार, हमें माफ कर दियो। बहुत गलत किहो बड़की जिज्जी, मझिलका जिज्जी, हमरा लोग के साथे बहुत गलत किहो। ऐसे नाहीं करे के रहा तोरे लोग के। भले हम अपने महतारी बाप का अकेले रहन, हम अपने नैहर का धन दौलत जायदाद पौतन, लेकिन यहाँ के तो तीन भाई रहन, यहाँ पे तीन हिस्सा लागे के रहा ना। लेकिन गलत किहो, ऐसे भाई भाई का हिस्सा ना मार के केउ सुखी नाहीं रहत, तो तोहरो लोग सुखी ना रहबो। धन दौलत प्रॉपर्टी के नाते जौन परिवार के साथे गद्दारी किए हो ना, कबो खुश नाहीं रहबो तोहरे लोग, कबो खुश नाहीं रहबो। अरे हमसे खुशी खुशी कहे होते हो ना कि छोटकी ते अपने नैहरे में ते पइबे करबे, यहाँ के सब कुछ छोड़ दे, तो खुशी खुशी छोड़ देतन। लेकिन जौन चाल चले हो तोरे लोग ना, बहुत गलत किए हो, बहुत तकलीफ हुआ है हमरे सबका। अरे जाओ, ऐसे बड़ी बड़ी बातें ना करो, इनसे कह दिए होतन तो छोड़ देती, ऐसे केउ छोड़ देत का धन दौलत जायदाद आपन, हैं? अब नैहरे के तो पौते है ना, तो खुश रहो, चाहे हमरे सब ऐसे ले लियन, चाहे वैसे ले लियन, मिल गए हमरे सबका। ए बड़की भौजी, मझिलकी भौजी, तो लोग खुश होइ गयो ना, तो खुश रहो। नाहीं चाहिए हमें धन दौलत, तो लोग ले लियो। हम अपने महतारी के लेके ना बहुत दूर चला जाइत है, अपने महतारी के नाहीं छोड़ब। हमार असली धन दौलत हमार महतारी बाप है, तो हम अपन महतारी बाप लेके जाइत है। आ जा अपने महतारा का लेके, यहाँ छोड़बो मत करो, हमरे सब इनका कुछ करब वरब नाहीं अब। हाँ सासू अम्मा, आओ चलो हमरे लोग के साथे रहो, जैसे हमार महतारी बाप वहाँ पे हैं, वैसे आपो तो हमार महतारी हो। हमसे भी बहुत बड़ा गलती होई गया, जौन इनके सबके कहे में आई के आपसे लड़ाई झगड़ा कइके यहाँ से चली गएन। हमें नाहीं जाए के रहा, लेकिन कौनो बात नाहीं सासू अम्मा, जौन हुआ था अच्छे के लिए हुआ था। आओ चलो सासू अम्मा, जैसे हमार महतारी बाप वहाँ पे हैं, सेवा पानी करी थे, वैसे आपो के करबे। चलो। आई तो बड़का मझिलका दुलहिन, जाइत है। जौन किहू ना तोह लोग बहुत गलत किहू। भाई भाई के साथ ना तोह लोग घात किहू, घात। हाँ, जौन भाई का हक मार के बैठी हो तोरे सब जनी ना, खुश ना रहबू। हमहू सराप दीत है, हमहू, जौन हमरे साथे गद्दारी किहू तोरे दुनो जनी। भगवान करे तोरे सब जनी हमेशा खुश ना रहो, दुखिए रहो, दुखिए। तोह लोग के किए के सजा भगवान जरूर दिए, तब तोह लोग के समझ में आई। सराप ले बूढ़ा, सराप ले, जितना सरापे के बाटे सराप ले, कोनो फर्क नहीं पड़े वाला है, कुछ भी नहीं होई हमरे सबका है। तो वक्ते बताई दुलहिन, कुछ होई कि नहीं होई। हाँ, ऐसे भाई कंस मार के केउ सुखी नहीं रहत ना तोह लोग रहबा। चल बेटवा, चल यहाँ से, चल छोटकी दुलहिन। ए सासू अम्मा, चला। देखो भला बुढ़ंची, कैसन सराप के गए ही। अरे, ई तो लड़कन के स्कूल से फोन आवत बाटे। आ देख, फिर कोनो कंप्लेंट तो नहीं आया है? हाँ, बड़ा मस्तीखोर लड़के हैं घर का हमरे। हेलो, हाँ मैडम, कल्लू और मल्लू की मम्मी बोल रही हैं? हाँ मैडम जी, कल्लू की मम्मी और मल्लू की चाची बोल रही हूँ। क्या हुआ, फिर से कोई मस्ती की है क्या बच्चे लोग? मैडम जी, जल्दी से स्कूल में आ जाइए, बच्चों लोग को बहुत चोट लग गया है बुरे तरीके से, सीढ़ी से गिर गए हैं दोनों, मस्ती कर रहे थे और गिर गए हैं दोनों बच्चे सीढ़ी से। दोनों के सिर में बहुत चोट आई है, बहुत खून बह रहा है, हम लोग हॉस्पिटल लेके जा रहे हैं, आप लोग भी आइए जल्दी से। हाँ, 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 ठीक है मैडम जी। कौन है हॉस्पिटल में? स्कूल में आइए, मालूम पड़ेगा कहाँ पे लेके जा रहे हैं हम, जल्दी से आइए। हाँ, ठीक है मैडम जी, आई थे। अरे बड़की जिज्जी, दुख का पहाड़ टूट पड़ा अपने लोग के ऊपर। दोनों लड़कवे सीढ़िया पर से गिर गई, मुड़वा फूट गया बाटे, हॉस्पिटल लेके जाती स्कूलवा वाले। हे माँ, माता जी, ई का कहत रे मझिलकी? हाँ, हमार बड़की जिज्जी, जल्दी चला। कहत रही टीचरवा, बहुत खून बही गया बाटे। कियन। बूढ़ा सही कहत रही, हमरे सब सुखी ना रहा भाई कंस मारी के। सही कहत बाटे रे छोटकी, भाई कंस नाई मारे के चाही, भाई कंस मारे के सुखी नाई रहत है। एको दुइयो दिन नाई बीता, देखो कैसन हमरे सबके भगवान सबक सिखाई दीन। हे हमार भगवान हो, ई का होई गए? हे बड़की जीजी, भगवान के देवी देवता के मनाओ कि हमरे सबके लड़के सही सलामत घर लौट के आई जाए। फिर परिवार वालन से माफी मांग लेवा जाई, देवर बबुआ देवरानी से, सासू अम्मा से। नाई चाही धन दौलत प्रॉपर्टी, हमार परिवार सुखी रहे बस। सही कहते छोटकी, हमारे सबके लड़के सही सलामत घरे आई जाए। हमरे सब सबसे गोड़े हाथ जोड़ के माफी मांग लेवा जाई, बहुत गलत करा गए, ऐसे नाई करे करा। अरे हमारे कल्लू मल्लू।